यही नल बनवाए हैं आप? नल नहीं मिल रहा है यार। और नल दिखाई, रोडो दिखाई, पंचायतियो दिखाई। एक ठो खराब है, कहूँ साहब, पंचायत तो दिखाई दी। हाँ। 10 साल से पड़ा है वैसे। लाओ सतीश, चाय वाय पिलाओ। हाँ, लाइत है प्रधान जी। हाँ, ठीक है, लाओ। लियो प्रधान जी, और कुछ खाबो अबो? नहीं, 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 और कुछ नहीं, रहा जो, खाली चाहिए। बिस्कुट उस्कुट ले लियो। नहीं, नहीं, रहा जो, कुछ नहीं, कुछ नहीं, एकदम सही है, सही है। का प्रधान, देखावे खाई नहीं परत हो आजकल, कहाँ रहत हो? कहाँ देखो जहाँ हम। हमार कमवा करेबू कि नाय? केस कमवा? अवसवा वाला। अब ये चाय वाय पीते, चाय वाय का पिलाए दियो और का हो? चाय वाय नाय पिए के हमें, ठीक है? हमार कमवा कराए दियो, ठीक है? अवसवा वाला कमवा? हाँ। ये बताओ, हाँ, वोटवा हमें दे रहे हो? ना देना तुम्हें वोटवा हम। वोटवा तो हमें दे रहे हो? तब का? बुला ना बुलाई। बुला ना, वोटवा तुम्हें दिहन ना। अरे ठीक है? वोटवा ना दे रहे बाबू। वोटवा दिहन ना तुम्हें, समझ में आओ कि ना? गलत कहा तो। और जे वोटवा ना दीजिए, काम ना करेबू तू। अरे काम, यहाँ जे वोटवा दिए, तेकर कमवा ना होता, तो जे ना दिए, उनके कौन काम होई? हमार कमवा कराए दियो ना, और हम कुछ ना जाने। गरमाओ ना ज्यादा। कैसे ना करेबो? प्रधान ने तो लौड़े लगाई दियो, ठीक है? अरे सुनो, सही बात, सीधो आवाज में बोलो। प्रधान वही प्रधान। तोरे जैसे प्रधान बहुत देखे ना, बहुत देखे तो जाओ काम करा लियो। हो जाए काम। तू ही करेगो कमवा। हम कैसे काम करेंगे? देखियो। वोटवा लेक दे, देख दे तो दूसरे को वोटवा दिए हो। और कमवा हमसे करेबो? कहाँ लिखा है तुम्हें वोटवा ना दिया है? कौन प्रूफ है तुम्हें वोटवा दिए हो? तो कौन प्रूफ तेरे पास है कि वोटवा तुम्हें ना दिया है? कौन प्रूफ है? अरे, उनके पिछवा हुए वाले प्रधान के पिछवा घूमत रहे हो ही। घूमत का है? वोटवा तो तू ही दिया है ना। अरे, ऐसे कैसे हमसे सब तोरे पटीदार है हमसे बताने कि तुम्हें वोटवा ना कौन पटीदार है हमारे बताए नहीं? तोरे पटीदार है। वोटवा तू ही दिया नहीं, ठीक है? अब कुल हम ना जाने थे, जोन जेकर बने वने के रहा, उनके आवास वास बन गए। कमवा करा के तू ही करा के पड़ी, देख लियो चाहे। जबरदस्ती ना बतुआ बोले। कमवा करेबो, तू ही करेबो। जबरदस्ती कहे तो ना बतुआओ। जाना तो मौजूदा प्रधान हुई। प्रधान तोरे ऐसा बहुत जने आवत है, सुबेरवा सजवा तक बहुत जने जात है। जैसे प्रधान हम बहुत देखे नहीं, ठीक है? तो देखे हो तो जाओ करा लियो भैया, अगर चाय पीते, अगर चाहिए पिए को तो वही वो चाय दे दियो। चाय वाय हमें ना पिए के, हमरे पैसा है, समझो कि ना है? तब पैसा है तब जाओ बनवा उनवा लियो, का बताई? कमवा तो हुई तू ही सोई, इतना जान लियो। सुनो, हम बताए थे सही बात, काम हम तोहार एक ठो नहीं करवाइबे। कैसे ना करवाइबो? तो औरो नहीं करवाइबे, तो हमसे जबरदस्ती काम करवा लियो। तब यार, मेरे प्रधान कैसे तू भाई? प्रधान आवे चाहे, गोड़ मोड़ धरे के चाहे, तो भला एक चक्कर सोचू लेते। चमचा उमचा तहार ना होई, हम ठीक है? हम काम हम नहीं करवाइत है। कैसे ना कमवा करे? और यहाँ से विधायक उधायक से सबके हमसे पहचान है। विधायक का हमहू जाइत है, ठीक है? हाँ। अब करवा लियो कमवा, हमहू देखो कैसे ना करेबो कमवा। तो करवा के दिखाई दियो। हाँ, तो देख लियो। तो करवा दिखाई दियो, तुम जाना कि कितना बड़ा पहुंचदार हो। करवाए कमवा। तब जाओ करवाओ। तोरे प्रधान काम देख लो, ठीक है? हमारा बहुत रिश्तेदारी तक है, ठीक है? मामला बहुत आगे बढ़ जाए, समझ में आवा कि ना है? अरे बोले, औकात में रह के बात करो। औकात के कैसे बात आई? औकात में रह के कहीं तो बात करो, ज्यादा हो गए है तोहार। दिखाई दे औकात, बहुत ज्यादा हो गया भैया। देख लियो, खींच के ना देख लियो, देख लियो। चल निकल, चल निकल यहाँ से, चल। देख लियो अब का हुई, देख लियो। झोपड़ी में रहे वाले यहाँ हैं, वहाँ प्रधान के मुँहे लागत है। यार, प्रधान लागत है, कमवा नाई करी है, लागत है रिश्तेदार के लगा फोनवा लगावे पड़ी। लाओ लगाई फोनवा। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते भैया। ठीक, का हाल है? ठीक है, और सब बढ़िया है? हाँ, और तो बढ़िया है। और बताओ। यार, अब्बे प्रधान के लगा हम गएन ना। तो यार, उनसे कहन, आवासो कमवा कराई दियो, वो नाय करावत हैं यार। मारे के धमकी दियत रहू, ऐसा तू कुछ करो ना कि वहू सार बिलाई जाए, वहू रोड पे आई जाए, हमरे निहाय, ठीक है? हाँ। तो ठीक है, और का, आओ तहसील, सवेरे 11 बजे आ जाओ। हाँ। अब प्रधान पे तो ऐसे तैसे हो जाए, तो खाली RTI दाखिल करवाई दियो। अरे यार, बहुत बुरा धमकी दियत रहा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, प्रधान की तो प्रधानी निकल आई उनसे। अब वहू झोपड़ी में आ जाए, ऐसा कुछ करो। हाँ, हाँ, प्रधान के काज निकल आई, अरे जेल हो जाए, फराड करे हुई है 420 में। ठीक है, तब और का? हाँ। तो ठीक है, सुबहिया फिर मिली थन। हाँ, सुबहिया मिलो। ठीक है, फिर आए। हाँ, ठीक। ठीक है, सुबहिया वकील साहब से मिली थन, ओकरे बाद में फिर प्रधान के गरिया मारी थन। अरे यार, आरसीसीया रोडवो बनवावे का, सड़कियो, अब बजटियो ना है खतवा महिया, का करी? साला उते ना है बजटिए, अब आरसीसीया बनावे के रहा। भैया, प्रधान के घर ही हो? हाँ भैया, हाँ, आओ। बैठो भैया, बैठो। अरे भैया, कौनो चीज के प्रचार उचार करे आए हो का? नहीं, प्रचार नहीं, जांच के लिए आए हैं हम लोग। जांच के लिए? हाँ, वो जो नलके का बजट आया था ना, हाँ। तो उसका जांच है कि नलका चल रहा है कि नहीं चल रहा है, पानी आ रहा है कि नहीं आ रहा है। हाँ, हाँ। हाँ, तो उसके जांच के लिए आए हैं। अरे, वो कुल तो कब्बे ना सही होई गए। अरे, बहुत दिन होई गए, ओका बजटिया आवा रहा और नला वाला सही करवा देन, 130 फीट बोर कराए हैं और सब लोग पानी पियत हैं, खुशहाल हैं। तो वही जो आपने काम करवाया है ना, उसका हम लोग जांच करने आए हैं कि आपने काम ठीक से कराया है कि नहीं कराया है, तो उसी के लिए हम जांच के लिए आए हैं। अरे साहब, जांच वाच का करबो, कुल कंप्लीट है, कुल एकदम सही है। नहीं तो वो जांच करवा दीजिए। अरे कौनो बात नहीं, तब तक चाय पानी पियो। का होत है भैया? अच्छा, अच्छा, चाय पानी, का होत है भैया? मत पिलाओ। चाय पानी ना पिलाओ। प्रधान जी, का होत? अरे चुपान रहो, चुपान रहो, रिश्तेदार आए हैं, चुपान रहो तनी भर। देखो, बताए दियो, मतलब, कितना नल रिपेयर आप करवाए हो? सुनो, हमरे यहाँ 54-55 नल रहा। अरे कौन सा जांच? अरे नलका जांच। आप बताओ, ए, प्रधान जी, बोले, चुपान रहा यार। प्रधान जी, आप बताइए कितना? समझा तो ना है, चुपान रहो तनी भर। कितना नल रिपेयर करवाए? 54 नल रहा। भैया, एको नल ना रिपेयर भवा, एको नल ना। अरे यार भाई, एक काम यार, परेशान है यार, चला जाए। प्रधान जी, बताओ, कितना नल परेशान ना रहो। कितना नल रिपेयर करवाए? नला पूरा वैसे पड़ा है भैया, तो दिखाई हम। चलो। अरे नाही साहब, कुछ ना, पूरा नला बना है। नाही साहब, ये झूठे कहा थे। अरे बौड़हा उड़हा हुआ, तू ना समझा तो कुल। तो जो नल जो बना है उसका जांच करवा दीजिए आप। अरे साहब, बौड़हा उड़हा है। अरे तनी बस मान जाओ, मान जाओ तनी भर। काहे इज्जत हमार खराब करबे हो? चलो साहब, अरे जांच वाच कहूँ ना कुछ कर। ना सड़क बना है, ना नल बना है। कहाँ रहता है आप भैया? अरे बौड़हा हो, पता नहीं कहाँ, जाओ यार, भागो यार यहाँ से यार, पता नहीं कहाँ चला हुआ है। चलो, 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 दिखाई थे, चलो। का दिखावत? नला। चलिए तो जौन को पड़ा है। अरे साहब। सर जी, ये कोई और है। प्रधान जी से बात करो ना, वो साहब, चलो हम दिखाई थे, चलो, चलो नला दिखाई थे, जितना नला है सब दिखाई थे। अरे यार भुलई, तनी बात समझा करो यार। ये का समझा अरे करी? अधिकारी क्या है, एकदम गड़बड़ करो। और सुबह तो हमारा नहीं सही करा। अरे यार, फिर दे देबे, तुम परेशान ना हो, दे देबे। ये क्या साहब, गुरुजी? साहब। क्या बात क्या है, बात क्या है, पूरी बात बताओ। ये हमारा आवास रहा, ये ना सही कराई नहीं, ठीक है? वो सब तो चलो ठीक है, लेकिन नला चलो हम दिखाई थन। हाँ। जो नला पूरा साइड पे पड़ा है। उसी के लिए हम लोग आए हैं। अरे नला वाला वो खड़ंजा के लिए, तो वो सब जो बजट आ चुका है, बजट आप खर्च किए हैं, उसके जांच के लिए आए हैं। तो आप दिखाइए कहाँ कार्य हुआ है, कहाँ नहीं हुआ है कार्य। चलो साहब, नला हो गया, ऐसन बात ना है। सड़किया दिखाई थन, बाथरूम अरे दिखाई थन, सब बहुत दिन के पहले वो काम बनवाए दिए ना नला वाला। दिखाइए ना। चलो हम अरे देखो का जब परेशान, कुल लेवा कीचड़ है, वैसे उनका रास्ता घरा का ही मतलब लेवा नहीं है। कुछ ना लेवा हुआ है, ये दिखाओ हमारे कहा, चलो हम दिखाई। अरे लेवा पानी वानी भरा है, बाढ़ वाढ़ आए रहा। प्रधान जी चलिए। तुम जानते हो ना, हम देखो भाई, अरे भुलई ना, इज्जत हमार खराब करो। चलिए प्रधान जी जब कह रहा है, इतना कह रहा है तो चलिए जांच करवा दीजिए, चलिए। चलो, चलो। अच्छा, तनी समझा करो यार। का समझा करी यार? अरे अब तू गाँव कुछ ना है, हम कुछ ना समझा। ओहो, तुम्हारा मसवा दवाई। तुहैं पहले समझे क्या है तुहैं? क्या? पूरे गाँव में सिर्फ एक हम ही गरीब हन, हमार आवास और हमरे नाम से, लेकिन ये दूसरे के दवाई दीन और वो दोनों जने मिल बांट के खाए लीन, हमें कुछ मिला उला ना है। अरे आवासवा बना है साहब, जेकर अब ये गरीब एक जने गाँव में रहे, तब का करी? के गरीब है यार, वह इतना अमीर उनका चमका है सब कुछ यार। अरे भैया, का मतलब एक ठू आवा रहा आवासवा, अब हमन जे गरीब ज्यादा रहे, वही तो देबे। चलो पुछाई दी के गरीब है, दिखाई दी साहब, चलो। तो इतना बजट आया, हाँ। आपने कहाँ खर्चा किया सब? कुल कंप्लीट है, सड़क बन गए, नल बन गए, तो वही सड़क आवास बन गए, सड़क और नल बाथरूम बन गए। करवाइए आप। अब वो जांच वाच ना करो साहब, कुल बड़ा पानी वानी भरा है और मतलब जाबो लेवा कीचड़ में, फिर मतलब का निकली? साहब पूरा अपने काम में लगाए रही, हर काम कौन काम हम कई डालन बताओ? पूरा काम अरे अपने करिन। बताओ तू कौन काम हम कई डालन, तुम बताओ। तो शादी के विवाह करे सब करिन। तो लड़कन के जे प्रधान रहते थे, लड़कन के शादी ब्याह होते, सबके लड़कन के शादी ब्याह होते। अरे तो बजट का पैसा अपने शादी ब्याह में लगाएंगे? बजट के ना लागे, बजट वाला तो कमवा करबे कियन है। तो वही काम दिखाइए ना। देखो आप कागज में देखो पूरा कंप्लीट है कि ना है? तो कागज में तो कंप्लीट है, लेकिन सच में तो दिखाइए सामने प्रत्यक्ष। अरे अब साहब देखो, जैसे हम बनवाए दिहन, अब उनके घर वाले बदिया म तोड़ डारे, तो ओमन हमार कौन गलती है, बताओ? ऐसे कैसे तोड़ डालेंगे? बाई चांस देखावन का हो जात है, देखाई दियो ना। साहब पूरा अपना खाए लेने, खाए पूरा बैठ गया है। गाँव में कुछ ना दी। अरे भुलई, कम से कम अमीर अमीर का दीनी, गरीब का कुछ ना दी। चलिए, चलिए, फिर जांच करवाइए। चलिए, जांच करवाइए। चलिए, नला दिखाई दिया आपका, देखबो तो समझ में आई आपका। अरे यार भुलई, समझा करो यार, साहब लोग हुए, तनी भर तू जाओ, तू घरे जाओ, घरे जाओ। समझे क्या यार, तू काहे ना समझो पहले? अरे यार चिल्लाओ उल्लाओ ना, नहीं तो हम गरमा जाब, साहब आपका कुछ ना जोड़ब अब्बे। मारब दो कनपटा बस सही हो जाबो। देखो तो साहब, तेरे समनवा मारा थे तो वो कितना गरीब का सतावत है, देखो तो। चलो, हम आपका दिखाई दें, चलो। चलो, ठीक है, चलो। चलो, हाँ, चलो, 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 दिखाओ, चलो, चलो, दिखाओ, जब पूरा काम करवाए हैं, तो कौन मन दिक्कत है? चलो। चलो, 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 हमरे, अरे, चलो, चलो। बताओ ना। अरे, कुछ दिन इसके मामला समझाए लियो, का खुश उस तेरे को? अरे, का? सब पूछो ना यार, भुलई का बतवाए का हन यार, तू तो हमेशा जान पड़ते कि हाँ यार, चलो, चलो। अच्छा, हमरे समझ में ई ना आवत है कि कौन करवाइस ई कुल जांच पड़ताल। जहिया दोस्त पता चल गए ना, तहिया बताए कि हमरे खिलाफ इतना कुल करा। चलो साहब, दिखाई ना, चलो। आरटीआई फाइल किया गया है। वह तब्बे तो कहिस, लेकिन कौन गौवा का हमरे कहिस, हमरे समझ में ना आवत है। अच्छा, ई साहब, ई बताइए, कुल कैसे, मतलब, भवा है? ये आरटीआई फाइल किया गया है तुम्हारे खिलाफ। जांच की मांग की गई है कि प्रधान ने क्या काम किया, क्या नहीं किया। साहब, अरे, नला आई गया, कवन कराइस, कसम से हम जान पउते नहीं। आ जाओ साहब, देखो। ए भुलई, ए। तू चुप रहा यार, तहार पूरा पोल खुली आज। साहब देखो, ये नला हुआ है, चला के दिखाई। अरे बताओ, यह नला तुम्हें मिला रहा है? साहब, देखो। यह नला तुम्हें दिखा मिला रहा? तो तनको पानी देना है साहब। हम नाहीं जान पाए थे, और कोनो नल नाहीं मिला रहा है यार। कौनो नल ना है, बस यही नल दिखाई हम। और नल है, तुम दिखाई। यही काम करवाए हैं आप? अरे साहब, कमवा करवाए हैं। सारा बजट हमने खर्च किया है। बात यही काम कराए हैं, ये नल लग रहा है कि बना ही नहीं, चला ही नहीं है। अरे साहब, नहीं साहब, गाँव का रोड वैसे है। अरे तू चुपान रहा यार, तू काहे यार, तू जा घरे यार, तू ना चुप रहा कोनो है और यार। बोले तो उसको क्या हुआ? अरे साहब सुनो, एका जैसे हम कमवा करवाए रहन, लेकिन हफ्ता भर 15 दिन हो गए, हरियाणा आए ना है भाई, जल्दी बंद भवा है, मतलब। ये हफ्ता 15 दिन से बंद लग रहा है तुम्हें? सोचे ना कि फिर से करवाए दिए। आसपास कुछ लग रहा है तुम्हें, हफ्ता 15 दिन से बंद है ये? साहब, आपन नला तो एकदम चमकाया है, एकदम चमकाया है आपन नला। सारा बजट खा ले रहे हो तुम, प्रधानी नहीं कर रहे हो, अपना वो भर रहे हो। भुलई चलाओ तो तुम भर चलाओ। देखो साहब, देखो। यही नल बनवाए हैं आप? नल नहीं मिला रहा है यार। और नल दिखाई, रोडो दिखाई, पंचायतियो दिखाई। एक तो खराब है, कहूँ साहब, पंचायत चलो दिखाई दी। हाँ। 10 साल से पड़ा है वैसे। चलो दिखाई दी। रोड चलो दिखाई दी, फुल लकालक चकाचक है, टेंशन ना है। साहब, जो रोडवा दिखाई दिया। अरे साहब, कुल एकदम क्लियर है, चलिए, चलिए, जांच करवाइए रोड का। अरे यार, का यार, भुलई तू कहाँ चला है यार? पोल तार खोलो, ठीक है, चलो दिखाई, चलो, चलो, जांच करवाइए, चलो। चलो साहब, चलो। चलिए। साहब, देखो, ये रोडवा हुआ है, यही कराए हैं मरम्मत ये। देखो, इतना रोड पड़ा है। का यार, प्रधान जी, ये तो खड़ंजा है। तो आरसीसी रोड यही सब कराए हैं, यही सब कराए हैं। अरे साहब, यक्के दो दिन में बने लायक, बने वाला रहा, असल में पानी वानी बरसे लाग रहा। साहब, रोडवा तो रोडवा, अरे साहब, चलो। देखो, बाथरूमा कैसे करवाए हैं। अरे यार, ये बाथरूम बाउंड्रियो ना लगा, देखो तो। अरे सीट भी नहीं लगा, सीट भी नहीं लगा। अरे तो साहब, बना रहा कुल। तो कब बनवाएंगे इसको? कुल तू ताड़ आ रहा था, जनते में आए हैं, कुल। अरे ये एक ही लगा, लंबा जाओगे तुम। फोटो पूरा पैसा खा लिए साहब, ये बाथरूम के पैसा खा लें, रोड के पैसा खा लें। अरे आरसीसी रोड बना हुआ है पास है, और तुम खड़ंजा भी नहीं लगवाओ ठीक से, वो भी। का यार, अरे बस दुइये दिन में लागे वाला रहा साहब। कब लगने वाला है यार ये? अरे साहब, 10 साल से कहते हैं बतिया, 10 साल से। अरे भुलई तू यार, यार हमें बर्बाद करके तुम्हारा खत्म हो जा रहा है और तुम यही रोड बनवाए हो? जैसे कहे मतलब यक्के दो दिन में बने वाला, पानी वानी बरसे लागे है। एक दो दिन में बनने वाला है। वादे वहीं से उजरुआ शुरू किए ना, खड़ंजवा के उजरुआ के पूरा आरसीसी करवाई दी। तो मतलब यार पानी वानी बरसे लागे, अगवा तक साहब, अगवा तक पूरा खा लिए हो और केवल दिखा रहे हो कि ये बन गया, ये बनने वाला है। अरे यार भुलई तू जाओ यार। काहे जाए वो? क्यों जाए? अरे सर जी, आओ काम वाम हो जाए, काम वाम करें। ऐसे पंचायत के पूरा भवन वैसे है। चलो दिखाओ, पंचायत भवन भी दिखाओ। तुम लंबा नपोगे तुम। अरे सर जी, क्या पंचायत सारा पैसा, 5 साल से प्रधानी कर रहे हो, सारा पैसा खा लिए हो। सुनो, पंचायत भवन देखे ना जावा। लड़कन के हर साल शादी करत हैं। हाँ, हर साल सारा पैसा उसी में खर्च कर रहे हैं। हाँ। अरे यार, तू यार 2 मिनट मुँह बंद नहीं कर सकता? काहे बंद करी? आज तो बोलब हम। फिर आज लंबा जाबो तू, आज जाओ लंबा। चलिए। चलिए दिखाइए। चलो साहब, दिखाई दें, चलो। अरे, तू ज्यादा बोला तो कसम से जाए जो साहब लोग का। देखो, का कौन कौन माल करे थे। साहब, अरे, पंचायत भवन ना देखे जाओ साहब। काहे? ठीक से नलिया ना है साहब, ठीक से नलियो ना है। अरे यार, खून खौलत है क्या, याद रख। का खून खौलत है? देखो, आज पूरा यार, खून खौलत है। बोले बहुत बेकार काम करे हो। बोला ही तोहरे संगरी कुछ करिहैं तो बतायो। बता। अरे यार, साहब, जबरदस्ती काम करे लायक है। बताओ हमरे। सुनो, बताई। अरे यार, साहब का समझाओ यार, कुछ दे ले। साहब का का समझाओ यार, पहले बजटिया तो खाए आओ। अरे साहब, देखो, नलिया तक ना है सही है, देखो तो सब वैसे पड़ा है, टूटा फाटा है सब, देखो। अरे भुलई, तोहरे ऊपर खुनवे खौलत है, कसम से। का कहले वो तुम्हार साहब, उन्हें साथे तोहरे संगरी कुछ भी होई, हम गाँव में बताओ। अरे साहब, ये कब्बे नहीं, ठीक है, बोलाई। जो साहब, यार देखो यार, पंचायत भवन है वो साहब, देखो। बाद में मशीन उशीन कराए हैं, ओकरे बाद में देखो, अरे यार, भुलई तू यार, का पर्सनल यूज के लिए बनवाए हो तुम? सबका पूछा है, पंचायत भवन में अपना कब्जा बनाए हो, उसको भैंस बांध रहे हो, हैं? कब्जा उब्जा खटिया उटिया लाए के सोवत है, ई लाए सोवत है अपन। अरे यार, भुलई तू चला जा यार, घर बनाए हैं साहब, घर बनाए हैं अपन। हैं? हाँ, प्रधान जी। यही कर रहे हैं आप, यही कर रहे हैं। अरे नहीं ना ठीक से खड़ंजा लगा है, ना कि एक नल सही से है। अरे कुल आरसीसी रोड पास था, उसका खड़ंजा भी ठीक से नहीं लगवाए हैं। पंचायत भवन में आप भैंस बांधवाए हुए हैं, क्या कर रहे हैं आप? अरे एक दो दिन में कुल हो ही जाए, मतलब। एक दो दिन में क्या हो जाएगा? क्या बताइए यार। ना खड़ंजा सही से लगा है ना। पहला नंबर। पहला नंबर तो हो गया खड़ंजा, दूसरा नंबर शौचालय, तीसरा नंबर नल, चौथा नंबर ये पंचायत भवन। कुछ आप सही से करवाए नहीं तो अब क्या करवाए हैं? पैसा खा लिए हैं सब। अरे सर जी, अब का बताई, कुल भवा रहा कमवा, लेकिन ये है। आप लंबा नपेंगे, जान लीजिए प्रधान जी। साहब, सब 5 साल से आप कार्यरत हैं, 5 साल में आपने कोई काम नहीं किया है, सारा पैसा आप खा गए हैं, कोई काम नहीं किए हैं आप। बताओ। अरे वो हो ही जाए साहब। साहब से हम जाई, साहब, हम तो जाई। हमारे हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, हमारे ऊपर फोन आवत है। हाँ, हाँ, ठीक है, तो ठीक है, तो हम जाते हैं, सब देख हाँ, मैं देख लूंगा, जाओ, जाओ, मैं देख लूंगा। क्या बात है? कोनो जुगाड़ ना है साहब। कौन सा जुगाड़? अरे मतलब, हम आपे तक रह जाए और का? खत्म करे वाला था। बताओ सर जी, इतना इतना काम है, क्या किया जाए? और अरे सर जी, खत्म करे, अरे सर जी, कुछ मतलब लई दे के खत्म कर लियो। घूस दे रहे हो मुझे? घूस ना है, अरे सलटा लियो, हमरे आप तक रह जाए और का बताई। कितना दे तुम घूस दे रहे हो? ना सर जी, अरे रुका जाए। जवन कहबो। कितना दे दो? जवन कहबो, कौन? दे दो 25 लाख। ज्यादा हो जाता है साहब, बहुत ज्यादा हो जाता है। आप 5 साल से पैसे खाए हैं, समझ लीजिए आप। 25 लाख रुपया। करोड़ रुपया तो हम काम भवा। जैसे 25 लाख रुपया ज्यादा हो जाता है, कुल शादी ब्याह के घर वर बनवाए, ओकरे बाद में फिर परधनिया आवत तो ओहू खर्चा होई, कुछ ना कुछ। कमाओगे नहीं? अरे तब साहब, अब अभी तो नहीं है, तो कुछ मतलब हिसाब से ले लियो, 10 लाख ले लियो। 10 लाख? 10 लाख। 10 ले लियो साहब। नहीं, इतना होबे नहीं करी। तब तो तोहरे नाम से नोटिस जारी हुई। नहीं, नहीं, अरे तो कुछ, अरे साहब मान जाओ कुछ। चलो 20 लाख दे देना, 20 लाख। बस 20 लाख तोहरे भरे भवा। सर जी, हमरे भरे ना, हमारे 20 लाख में कुछ जानी नहीं। नहीं, नहीं, ठीक है, 20 लाख। और प्रधान अभी रहेंगे ना, तो अभी इनसे कुछ हिसाब होगा। अगली साल जीते कि ना जीते, कौन पता? अरे, यही पे, यही मन तो कमवा में करा के पड़ी। तो कब मिले तुमसे? पैसे कब दे रहे हो? अब जब कहो साहब, जहाँ कहो तहाँ मिल ली। तहसीले में मिल ली। नहीं, तहसील में मत आइए। हाँ। हम फोन करेंगे, आप कल आके मिल लीजिए, पैसे ले आइएगा। चलो ठीक है, और का, चलो ठीक। हैं? ठीक, ठीक। हाँ, ठीक। और अम्बेडकर चौराहा बुलावा दे। हाँ, ठीक। ठीक, फोन करेंगे फिर आके। ठीक है साहब, ठीक है, चलो, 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 अच्छा, ठीक।